आज तोहार सारी बाबागिरी हम बहरे डंडियाए लेब। जतनई फिरी क धन खाए खाए तोहरी जवानी सूझी है, बलबलान हो तू 76 साल के उम्र मा, आज कुल बहरे डंडिया लिया, तबे हमरे जीव का संतोख होई। तोहैं हम समथाए समथाए मारब, चाहे सारे फांसी होइ जाए, काल्हिन हमरे घर पर बुलडोजर चल जाए, ओकर हमें कौनो परवाह नाहीं है। लेकिन आज तोहार बाबागिरी भुलवाए के तब्बे दम लियब हम। हमरे जस सिद्ध पुरुष के ऊपर इतना अत्याचार करबो तो तोहार नरक होइ जाई बच्चा, जिंदगी तबाह होइ जाई तोहार। हमार भगवान से सीधा कनेक्शन है, डायरेक्ट बातचीत है। पचासन साल कठोर तपस्या के बाद हमें सिद्धि मिली है, तुम उस सिद्धि का अपमान कर रहे हो बच्चा, ये बहुत भारी पड़ने वाला है तुमको। अरे बाबा के सारे अघोरी, अरे शांति से खड़ा रहो ना, तो तोहार सारी सिद्धि यही डंडम लपेट के खोंस दियब अंदर तोहरे ससुर। नहीं बच्चा, तुम बताओ, तुम्हारे दिमाग में संदेह कहाँ से आया? अभी हम उसको दूर किए दे रहे हैं। ए बाबा दाई, वहीं ठाड़ रहा, हमार नाव है भदरू। हमें बरगलावे के कोशिश न कियो तू बिल्कुल। हम खाली परमात्मा के ऊपर भरोसा करित है, वही से एकमात्र डराइत है। जब आपन ई जाल विद्या हमरे ऊपर तू अजमावे के कोशिश किहो, तो अब्बे मूड़ छोल के तुहैं गाड़ देब बेटैया बराबर यहीं भुइयां में। का हो भदरू, काहे बौरान हो तू? मने देही में जांगर होइ जाई तो तू हवा बयारी से बाजत चलबो? ई बाबा लयपरन दास का काहे तू मारे डारत बाटे हो, हाँ? ऐसा बहुत ढेर बल हुए तोहरे तो जाओ केहू जवाने से लड़ो, साँड़े से बाज पड़ो। यका बुजुर्ग मनई कहिया सबरवा सबरवा काहे बांध के मारत हो तू हो, हाँ? अरे बलबो नास बनई का, काहे ओका मारत हो बिना मतलब के? अरे ये बुजुर्ग हैं? अरे दादा, काहे तू गलतफहमी के शिकार होन जात बाटे हो काका? ये बुजुर्ग नाई है, खाली बरवा भर पाक है इनका। बाकी बहुत बड़ा खिलाड़ी मनई है। 1.5 महीना होइ गए रेहारे में लगाए हैं अपन टंडीला, पूरा तंबू वम्बू लगाए के ये कलाकारी करत है खाली यह ग्राम सभा के अंदर। हम तो नाहीं जान पाएन कौन कलाकारी करत है। जैसा ये प्रवचन वरवचन करे काम है, उहै करत बाटे रहरवा में बैठ के, तो मने वहू से तुहैं आपत्ति है, हैं? अब अगर भगवान के नाव सुन लिए से तुहैं आपत्ति है, तो काने में रुई डाल लियो। लेकिन ई मारब पीटब बिल्कुल बर्दाश्त नाहीं है, का खत्ती तुहैं बहुत ज्यादा कष्ट सहे के पड़ी, का बताए जाइत है। अरे गजब के बात बतुआत हो तोहरे दुनो जने। जैसे हम यही गांव के निवासी होई, तोहरे सबके पड़ोसी होई, हमरे ऊपर ज्यादा भरोसा है कि केकरे सारे कर्मकांडी के ऊपर ढेर भरोसा है? ई सार जब से रेहारे मा अपन टंडीला लगाइस है, तब से एकर चेला चपाटा पूरे ग्राम सभा में घूम घूम एकरे जाल विद्या के प्रचार करत है। और उनके कहे के हिसाब से जेकरे लड़के बच्चे ना हुअत हुए, ते आपन मेहरारू इन बाबा के लगे भेज देउ, ये छुई लेहैं तो तेकरे लड़का पैदा होइ जाई। यानी के चक्कर में गांव का लगभग 15-20 मेहरारू आ चुकी हैं। अब तू बताओ हमें कि इनका हम का करी? एका तो हम जानी ना पाएन हो भदरू, लोप होइ गए, बहुत भारी लोप होइ गए। ये बताओ, तू बचा हो कि तुहू लपेटे में आ चुका हो इनके? यही बतिया के तो सबसे ढेर तकलीफिया है काका। ऐसा मनई जब कोशिश करे तो सारी दुनिया के समझाए लिए, खाली अपने मेहरारू का के हार जाए के परत है काका। बहुत समझाए लेकिन ओका चार छह 10 मेहरारुअन के साथ मिल गए, तब कहाँ समझाए के मान का है, इनके सार के फेर में आई गऊ। ना ना भदरू, ऐसा है, हर चीज के ऊपर संदेह नाहीं करे के चाही। हो सकत है कि बाबा के पास कौनो सिद्धि हुए, जैसे इनके छुए छिड़के काम होइ जात हुए। तो भरोसा कौनो चीज के नाव है, भरोसा कइ के देख लियो, का पता बाबा के छुए काम होइ गए हुए। फिर वह बात तू किहो काका, मने तोहरो बुद्धि अकुंद होइ गए है बाबा दाई के नाव पर। हाँ, ई सार छुअत नाई, छुआवत है। छुआवत है? इतना गूढ़ रहस्य तू जान कैसे पायो भदरू? जैसे बाबा तो बार बार एकदम सफेद हो चुका है, एकदम सन होइ गया है। देह दशा देखो, वह यह लायक नाई है कि मने इतना बड़ा खेल ये खेलाए। तब तू जान कैसे पायो? हमें संदेह हो रहा है यह चीज पर, तुहैं गलतफहमी होइ गया है भैया। ऐसा है काका कि बेबुद्धि के बात न करो। जहिया से इनका ई कुल इल्म हम जान पान है, तहिया से इनके ऊपर शोध करे के शुरू किहन है। यह सार यहीं बलरामपुर के लग के हुए, जवानी भर गिरह कटई किहिन है, डकैती डारिन है घरे घरे, यह ओकरे बाद ये पकड़ा गए है, जेल काटिन है 8-9 साल। वही जेल में ये जटाजूट बढ़ाए के तब निकरे है बहिरे, ओकरे बाद बाबा होइ गए है। इनके पूरे मंडली में सब चोर हैं, इनहीं के सथुआ रहे, पहले इनहीं के साथे चोरी चकारी करत रहे। मने केहू काढ़े बराए लायक नाहीं है काका, सब के सब, इनका पूरी मंडली खल मंडली हुआ है। कहो बाबा, यही मेर है? मने भगवानों के नाव पर तोहरे सब ई ठगी और चोरी चालू कर दियो हो। सब भगवान का तो बख्शिन दिए के चाही, अपन चोरी चकारी करत रहो, वह करत रहते हो प्रेम से। जाओ काका, इतना नाहीं समझ पाते हो। जैसा मानव जाति वही से डरान है, जेका उ देखिस नाहीं है आज तक। जवन चीज ओकरे समझ से परे है, वही का उ डरान है। इनके सबका वह डर के कारोबार है। अब मनई के अंदर से भय खतम होइ जाए तो इनका बिजनेस चौपट होइ जाए। और दूसरी चीज, जैसे बाबा बने के लिए कौनो योग्यता नाहीं चाही, खाली तोहरे ठीक से बातचीत करे आवत हुए, छल्लेदार बढ़िया बतकही करत हुओ, तो ना तुहें वेद पढ़े के जरूरत है, ना शास्त्र पढ़े के जरूरत है, ना संस्कृत के तुहें जानकारी चाही। बस खाली तू चार ठो श्लोक याद कइ लो, होइ गयो बाबा खट से। जटा जूट तो भगवान के दिन सबके पास होत है। अरे नाहीं चिरौंजी लाल, कहाँ से बतुआत हो यार? सबका एक्के भाव न तौलो। सिद्ध पुरुषों की कमी आज भी नहीं है इस धरती के ऊपर। एक से एक सिद्ध महात्मा आज भी विद्यमान है, जिनके पास अथाह जानकारी है। पूरा वेद, शास्त्र, उपनिषद सब उनको जबानी रटा हुआ है। उनका बोली मतलब प्रभु की बोली। ऐसे ऐसे भी लोग हैं, हम मिल चुके हैं ऐसे लोगों से। इनके ये सारे बनावटी ढोंगी बाबा मारे पूरी कम्युनिटी का ऐसी तैसी किया डार रहे हैं। मतलब ब्राह्मण जात तक को मारे एकदम सत्यानाश किया डार रहे हैं, उसकी गरिमा का ऐसी तैसी किया दे रहे हैं। अरे ब्राह्मण नाई हो काका, पता नाई कौन बिरादरी के हो, एकरे बारे में हम बहुत जानकारी निकाले के कोशिश कियन, पूरा इलाका छानी मारन। एक ठो बुजुर्ग मिला रहा 90-92 साल के, वह बतावत रहा कि यह ससुर कौनो वेश्या के औलाद हुए, जौन उन्हें फेंक दीस रहा उठाए के, जब मिल गए पाल पोस के उन्हें बड़ा कइ दीस, तब ये चोरी डकैती करे लागे। जेल में गए तो इन्हें ज्ञान प्राप्त भय कि बाबागिरी में ढेर लाभ है, और वहाँ सुख है तमाम, कुछ करे धरे के नाई है, जे आई ते रुपया दे के जाई, बस ये बाबागिरी शुरू कर दीन। तो भैया ये खिलाड़ी हैं, बहुत भारी खिलाड़ी हैं, पहुँचा चीज है ये। अच्छा भदरू, यस है, अब तैका आपन बात बंद करो, हमें इनसे कुछ गूढ़ जानकारी चाहिए। बाबा, एक बात बताओ, जैसे हम तो 55-56 साल में सरेंडर बोल दे हैं, और तू 76 साल में इतना लंबा खेल खेल जात हो, जैसे कुछ तो तरीका होई बाबा, ये आसान नाई है। ये 76-76 साल में एक नाई 15-15 खेल, आय बाबा, बाबा बोल दियो, बोल दियो, नाई बहुत ज्यादा गाढ़ गुजर जाई तोहरे ऊपर। हमार नाम है चिरौंजी लाल। अबहीं बान्हा हो तो सहूलियत से ठाड़ हो, अब हियाँ से खोलवा के ले चला, तुहें कोनो गरार खूंटा गाड़ के वहीं बैठाई भच्च देनी, कि तो साफ साफ बताइ दियो हमें जौन जानकारी चाही। अब बोलो बाबा, बोलो, जौन चिरौंजी लाल पूछे तो तौन जानकारी बताओ ना, जल्दी बोलो। का जानकारी दे दे बच्चा, तो हमें खोल देबो तोरे सब, जैसे हमें जिंदा छोड़ दियो बच्चा, हम आज के बाद ये सब करम नाई करब। अगर एकर वादा करो तो तुहें सारी जानकारी हम दे देइत है। ना, ना, एकर कौनो गारंटी नाई है, एकर कौनो वादा नाई कर पाइब हमरे लोग। जवन पूछत है तवन जानकारी शराफत से दे दो, नाहीं मुगदर देख ली है। अब यह मुँह हम खोस दिया, ओकरे बाद जानकारी निकलवाई तुमसे हम। अरे इतना बड़ा जुलुम न करो तोरे सब हमरे ऊपर, जवन चाहत हो कुल जानकारी दे दिया, मुँह में न डारो का कुल हमरे। फिर सार 13 9 22 पढ़ावत है, जवन पूछी तो तवन बताओ इज्जत से। ये सब प्रैक्टिस से होत है बच्चा, जैसे हम पिछले 25 साल से निरंतर प्रैक्टिस करित है रोज डेली, और ऊपर से आयुर्वेद का इस्तेमाल करित है, तो वह आयुर्वेद का ही सब गुण हुए। आयुर्वेद में बहुत शक्ति है, ओकर प्रयोग करबो तो तुहू एह लायक हो जाबो। आयुर्वेद में ढेल, ढसा, शिलाजीत, अश्वगंधा, ये सब बहुत सारी दवाइयाँ आती हैं। अब हमरे पास धन का कौनो कमी नहीं रहती है, इसलिए हम महंगी से महंगी आयुर्वेदिक औषधियों का इस्तेमाल करते हैं और प्रैक्टिस निरंतर जारी रखते हैं, उसी का परिणाम है। हमरे बस के तो नाई है भैया ई। ना, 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 ना। ऐसे धन तो भाई खेतिहर आदमी हन, तब इतना धन कहाँ से कमाए पाइब कि हम यही कुल पर खर्चा करी? तोहरे पास तो होबे करी अहमिया के जड़ी बूटी बाबा। देखा, एक काम करो, थोड़े हम्मे दे दियो, ठीक है? तोहरे साथे कुछ सहूलियत हम कराए दिया। हाँ, लियो ना बच्चा, हमरे आश्रम में 1.5-2 किलो रखी है, जितना चाही तो ले लियो। जे मार रहे हैं ना, हम दे दियो ना, काम हो जाए। बाकी तोरे गाँव वाँव जेका आवश्यकता हुए, सबका दे दियो, लेकिन हमें छोड़ दियो बच्चा। कम से कम 10 लाख के दवाई रखी है, कुल ले लो, सारा तोहार हुए। हाँ, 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 बिल्कुल ठीक बात तू कहे है। हमरे गाँव में बहुत जने परेशान है, कई जने के लड़के बच्चे नाई होत बाटे। चलो ठीक है, कम से कम एक काम तो सिद्ध होइ गए तोहरे आए से। भदरू, एक काम करो, जौन जानकारी चाहत हो, हमें सब ले लियो ना, अब इन्हें ऐसे खोल लियो। अब लइका चलो तबलदार के मोहारे पर बहुत बढ़िया गरार खूंटा है। खूंटा नाई हुआ, असल में सागवन का पेड़ रहा, वह काट दे रहे तो 3-3.5 फुट का खूंटा एक ठो बचा है, भैंस वैंस बांधत है, वही पर इन्हें बैठाओ। वहीं पर करियरे ताकत लगाए के दो चार जने इन्हें हट जनी बैठाए जो वहीं में अड़सा रहे 15-20 रोज। ओकरे बाद तब पुलिस बुलाए के इन्हें पुलिस के हवाले कीन जाए सब है। तो साफे साफ धोखा है हमरे साथे, धोखा न करो भैया, पैसा भी बहुत है हमरे पास, सब ले लो तुम लोग, लेकिन हमें जिंदा छोड़ दो। चुप रहो सार, नहीं के कम कर अपराधी, नहीं मारत मारत अब तोहार खलरा निकोल लिया यहीं। ए, सारे संसार का तू ठगत खात हो, चरत हो पूरी दुनिया कहिया, और तुहें हम धोखा दिया? ना, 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 ना। तुहें यह मेर वह खूंटा बैठाई बच्चा ना कि आज के बाद तू बाबा बन के कहूँ बैठे लायक न रह जाबो। उम्र बीत जाई तोहार खड़े खड़े। अच्छा, अब ढेर बात कहीं ना करो, का सारे के लइके चलो वहीं। लइके चलो ना, हल्ला होइ जाई पूरे इलाका भरे में, अब पुलिस उलिस आ जाई तब ठीक से मारिउ ना पावा जाई। तब तक हम इनके आश्रम से रुपया और दवाई कुल इकट्ठा कइके पहुँची थे, तू लइके चलो। और भैया, जब वीडियो देखत हो तोहरे लोग, ते परमात्मा पर भरोसा करो भाई, ईश्वर से बढ़ के कुछ नहीं है यह धरती के ऊपर। अब तोहरे सब आपन धन, धर्म, आस्था, यहाँ तक कि मेहररुओ बाबा दाई के हवाले कइ दियत हो। हाँ भैया, जैसे केहू केतनो ज्ञान के बात करे, पहिले वका अपने कसौटी पर रखो, अगर खरा उतरत है तब ओकरे बात में भरोसा करो। हर एक आदमी बाबा नाहीं हो सकत, हर एक आदमी साधु संत नाहीं हो सकत। साधु संत के भेष में उ ठग, चोर, बेईमान भी हो सकत है, दुराचारी भी हो सकत है।